चमड़ा क चीज ससुरी बड़ी खतरनाक बा। इही के पीछे पूरा दुनिया बर्बाद बा। आहो, एतना पानी भरी में आवत है, बढ़े के नाम ही नाहीं लेत है। एक जमाना रहा बाबू बोवत रहे, एक एक पियाज एक एक किलो क होत रही, और अब चार चार कियारी खोद नियावा, तबउ एक्कउ किलो नाहीं होत। अरे का होला पेटू भैया, का हाल बा? अरे का बताई का हाल बा भैया, बड़ी परेशानी बा, जाना? कौन परेशानी बा? खेती बाड़ी एक्कउ सही नाहीं होत बा, और एक ठे लड़किया बा सार जन एकदम जियरा उबियवाइ लेहे बा। अच्छा। दिन रात भाई मोबाइल ले घरे में पिला बा, पता नाहीं सरवा का देखत है, बहुत परेशान है। अरे तो सारे ओकर बियाह कराइ दे, सुधर जाए। सही कहत हा भैया, बियाह कराए के बाद सही होइ जाए। अरे यार, एक से एक लतखोर बियाह कराए के बाद सुधर जात हन, तोहार लड़के कौनो खेते के मुरई बा। अइसा न होए, बियाह कराइ दे, बियाह के बाद हमहीं के देखे खोई मेहरारू। ई बात सही कहा भैया, आजकल लड़किया सारे पहिले ही ढील हन, का करबे? जैसे सब अपन अपन पतोह देखत है, वैसे तहूँ देखे। बड़ी समस्या बा। त कहत है, त कौनो लड़की उड़की तोहरे नजर में बाटिन? लपेटू भैया, लड़की एक नंबर बा, अगर देखे चाह चला, एक आध दिन देख ही आई। एक आध दिन का? आजे चला देख ही आई, काल करे सो आज कर, आज करे से अब्बे, नहीं पता लगा गाना बा के एक आध दिन जौन हो चली चला हो, ये काम गड़बड़ा, ये चला आजे देखी आई। चला। जाने? अब ये कहाँ से आई हो? का कहा था? कहा था कि अबे, अबे, अबे। कहा था? भाग सारे, पता नहीं भाई, अंडा बंडा, भाग, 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 भाग। अबे। ए, ए, का कहत यार, अब समझ नहीं पावत है। कहत हैं तोहार लड़कवा बगीचा में गए रहा। अबे। ए गए रहे ना? अबे। मेहरारू देखत रहे ना? अबे। का हो? अरे, एकर का बात माना सारी, पागल, चला, चली आवा। ए, भाग, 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 अंडे बंडे सारे जो है। जब आए तो कुछ अंडे बंडे बोले, चलो, भाग, जो अपन काम कर, जो। पता ना सरवा का पे, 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 पे करत रहा, हमरे समझ ही में ना आवत रहा, पता ना क्या करत रहा। बकचोद रहा था। ए, अंडुआ! अंडुआ? बहुत अजीब नाम लपेटू भैया। एकर मम्मा सार रखे रहे अंडुआ। अच्छा। एक ना वो है ना? हाँ। का बाबू, कथा भी ना बुलाया है? एकदम ढील लागत है रे। जो तनी घरे में सामान दोनों कपड़ा उपड़ा लिया हो जाते, ताकि बता लड़की देखे। हाँ। लड़की देखा? हम भी ना? खुशी होत है का? का बाबू, अब ये करबा? अबहीं हमार सदिया न करता सही रहत। एक साल और रुक जा, तनी और मोटाई जाई और बढ़ जाई, मोटाई जाई, तब बढ़िया से करे शादी हमार। घोड़ा सार नहीं ते। अब ये जवान होही, अब पहलवान होही औरे। अब ले मेहरारू आए हो तो चार ठोवाई दे रहा होते। हाँ। जो सारे कपड़ा उपड़ा लिया आओ। जात देखे ना, हमहूँ चलब, नहीं तब वहाँ जाबा एड़ बेड़ देख के कह देबा और परेशान के होए। हमहूँ चलब देखा, हम इतना बता देते ही। अरे का तू जाता लड़की देखे, जमाना बड़ा गड़बड़ आ गया हो, नहीं तू का जाते? गाड़ी पे लात मार तोहार बियाह करी थे हम। ए ले बेटू भाई, ई कहत है, लड़कियां सारे आजकल कुल पास हैं। हमनन के जमाना रहा, भौजाई कुल तेल घरे में पहुँचावे। अब सारे को नहाने के जमाना आए, को नहाने पहिले से मेहरारू गोरसन घरे में जाए के। समय बड़ा गड़बड़ चलत है ना, का करबे? ई समय के प्रभाव है। और नहीं तो का है, जो लड़की देखे जाते हैं। तब बतावा। ई क्या था ई? हाँ, बतावा। जाबा कपड़ा उपड़ा बदल के अइबे। नहीं भैया, हम ऐसे ही चलब। हाँ? ऐसे ही चलब। अरे राजू, लड़की देखे चलता है तनी। अरे लड़की देखे चलते ही का, तू देखे चलता, खाली हम संघा रहब ने। चल अच्छा, तब यही कुर्सिया बैठा, हम कपड़ा पहले थे तब चलिए, ठीक है ना? बैठा, बैठा, जो ना हुआ पहले तैयार हो जाते। आओ, बैठो। पहले रे कपड़वा। कहो, ये बड़ा लेट कइले है। अरे भाई, अब चलते ही लड़की देखे, तो वही हिसाब से जौन हो, थोड़ा तर तैयारी रहब जरूरी बा ने। चला, मजे लेट तो होइए। ए बाबू, दा गड़िया हम चला बेटा। बैठा कायदे से मनई के ना, जवन तमाचा मारा, बहे मुर्गी के ना झोल गिर जाबे। गड़िया चलही बाबू, काली काली के ललगड़िया गाड़ी चलही। चला ले। तोहरे बस का ना आवे। साइकिल चलावा, साइकिल सीखा भाई। बैठा, घुरहु भैया बैठा। घुरहु बिचवा में बैठे दे, घुरहु के। अरे कैसे बैठब, तो लुंगी पहले है। अरे बैठा राजू। चला मेहरारू ना देखे थे। चली? हाँ, चला। ओ घुरहू भैया, कुछ ज्यादा वजन है का राजू, का खाए रहा है आज? हाँ? ये घर आवा? हाँ, हाँ, यही घर आवा, यही घर आवा। का सोचत है, तो आगे बढ़ा ना, चला। मजे बनवाए दे हम। चला दे सारे। बड़ा गड़बड़ रास्ता रहा हो, कुल कपड़ा खराब हो, इतना महंगा कपड़ा। देखत ना है। ये का हो रे? हैं? उजबक्का सार, चल यार। तौने कहाँ बाबू एक आध साल बाद बियाह कराए होते। ए भोनू, भोनू हो। हाँ हो, कैसन चिल्लात है? तोहार बाबू। घर में हैं। ते बुलावा। ए बाबू। कहो? यहाँ वाला जो दुआरे में नहीं आन, भीतर आन है घरे में। राम राम भैया। राम राम गुरु भैया। और बताओ कैसे आए भाई? वह भैया अपने बिटिया के कह रहा शादी विदा ने, वह देखवा लिया का है। अरे दस रात दिन मूड खराब करके रख दिया, एक फोन ना कइ सकत रहा। नंबर बनवाए होत यार, पनीर ओनीर बा, साग सब्जी, मुर्गा बनवाए होत यार, तू एक फोन कइ ना सके। भाई देखा, तोरे ना नाम बड़ मना इंसान ना, नीमक देते बा, नीमक चाट पानी पीने चला जाइए। चला बैठा। अरे वाली बात ना, नया रिश्ता जब जुड़े थे। ए भैया हे, रिश्ता अपने जगह पा, जोनो खियाए पियाए से रिश्ता जुड़े वाला काम ना है। हाँ। ओके बदे व्यवहार चाहे, दिल तोहार साफ, हमार साफ, रिश्ता ऑटोमेटिक मजबूत होइ जाए। परेशान जिन होवा, जौनो पुलाव मंगाए होए, खसी बकरा कटवाए होए, ओकर कौनो जरूरी नहीं बा। अब खाली जौनो प्यार से बोल बतिया लिया जाए, रिश्ता पक्का होइ जाए, वही बहुत है। हाँ। ठीक ना? बड़ा खलत यार। नहीं, नहीं, परेशान जिन होवा, 1 परसेंट। पनिया जिन पियावा, कौनो दिक्कत ना। ना, बैठा, बैठा, बैठा। पानी वानी लिया रे तनी। बैठा भैया, बैठा, बैठा। और भैया का समाचार बा? कौन समाचार? ठीक है बा भैया, बैठा, बैठा। चला ठीक है, चाहबे करे हो, चार दिन जिंदगी में जौनो सब सुखे से रहे और का चाहे। अरे का करथे रे घरा में? आवा जल्दी। तो तहार सब एक जौन हो घनिष्ठ मित्रता रही क्या पहले से? हाँ, हाँ भैया, पहले से मित्रता रही है हमन। साथे पढ़त गया रहा है? हाँ। तो और भैया, भोनू बतावा, हाँ, और हाल चाल घरे के? हाल चाल कुल ठीक बा भैया। पानी पियो, का लखा पानी पियो? कहो, लड़की जौन है, साड़ी पहन चली आई। अरे भाई, लड़की ना आई बा, लड़की के माई बा। हाँ? हाँ। कहो, लड़की के माई है? ये तो एकदम लकलकात है ना भाई, लपकउआ है पूरा। अरे, आप सब पहले पानी पिए। पिए थे, अब वहीं तहार पानी तो एकदम चौचक बा। अरे हे भाई, हे, पानी पिए, मुँह माछी आल जाए। तो और भैया, का समाचार बा? ठीक ठाक बा ना? एकदम ठीक बा। तो क्या लड़की लड़किया हैं तोहरे? हमरे? हाँ। हमरे एक लड़की, एक लड़किया, ज्यादा ना है। दे, तराजू तो हूँ, दुइये जौन हो, रुक गए। अबहीं तो हो आवे चाहत रहा। तोहरे जने त वहीं एकदम जौन हो लकलकात हैं, नौजवान हैं, चौचक हैं। अबहीं कम से कम दू चार ठो होते। अरे नाही भाई, दुवई बहुत हैं, दुवई में एकदम परेशान है। ई बता, तोहरे कै ठे हैं? हमरे भैया एक्कै बा, उहउ है ही। और समधिन के देखे के बाद मन करत है, एकाध और होवाई दे। अरे लड़का होवाई ले, बियाह शादी करते ही ना, लड़का होवाया है यहाँ। अरे भैया, काहे गरमात है घुरहू? अब बातचीत चल रहा, अब जौन भाई, अब समधी बनी, रिश्ता बने, उतना तो होत जात रहा, चलत है। तो कहा था भैया जाने, तो बुलावा लड़की है, जौन हो देख ताक लिया जाए। लिया हो, जा लिए क्या हो? जा। लेकिन एक बात बा, घुरऊ, समधिन वाकई में भाई बाटिन ठीक ठाक। भैया के नसीब बड़ी तगड़ी बा हो, हैं? तहार त ससुरार कहाँ पड़े? हमार ससुरार बम्बई हो, बम्बई। बम्बई? हाँ। तो कहो भाई, तो बम्बई तहार ससुरार हो, लेकिन तोहरे मैडम जौन हउए, बम्बईया भाषा नाहीं बोलत हैं। अरे, इस गाँव से बसी हैं वहाँ जाए के। अच्छा, हो। माने तोहरे बुढ़ऊ उढ़ऊ, माने जगह जमीन ले कोई अपन लिखवा उखवा सब रहते हैं। हाँ। है के है? ये हमार लड़किया है। ये का करत हैं? ये बाहर इनका काम सऊदी में चलत है। अरे बाप रे। बिजनेस। और जहाजे से आवत जात रहत हैं। अबहीं उतरे न खेतवा में। चला भाई, ठीक है बा, तब तो चापम चाप कमात होबे। हाँ। चला ठीक बा भाई, बढ़िया बा। तो बुलावा टाइम में। आ गया ना, आवा, आवा, जल्दी, जल्दी आवा। खुश रहा, खुश रहा बिटिया। खुश रहा, खुश रहा। का नाम बा बच्ची? हमार नाम अंजू है। अंजू, कई तक पढ़े हो? 10 तक। 10 तक पढ़े हो? त बेटी, कौने कौने स्कूल में पढ़े हो? हम एमे ओमे कुल स्कूल में पढ़े हैं। एमे ओमे कुल स्कूल में पढ़े हो? एकर मतलब माई। रहरिया कॉलेज में त ना पढ़े हो ना? नहीं, हम ओमे ना पढ़े हैं। बहुत बढ़िया, रहरिया कॉलेज में ना पढ़े हो। तो कहत है, बुढ़ऊ भैया, हम्मे तो लड़की एकदम पास बा, और साथे साथे लड़की के मइयो पास। तब? अरे राजू, हमार कहा के मतलब लड़की ठीक ठाक बा, पढ़े लिखे बा, और जवन लड़की के माई है, माने एन समधिन, एनहू के व्यवहार एक नंबर के बा, एक नंबर के। इनकर व्यवहार कैसन बा? इनकर व्यवहार कैसन बा? अरे यार, ठीक बा, एनहू के व्यवहार ठीके ठाक बा, फर्स्ट क्लास बा जौन हउवे। उनसे कुछ पूछता ही ना है, एहरे कुल ध्यान लगाए है, एहरे लगाए है। अरे यार, अब अच्छी तरह से हम जानत है कि आजकल घरे के मेहरारू मलकिन होथिन। ठीक कहत है भैया, हर घरे के मेहरारू मलकिनिये होथिन। कुल घरे के जौन हो, जो जितना मेहरारू हैं, मलकिने होथिन, जाने। तो हम्मा जौन हो रिश्ता पक्का बाटे, लड़की ठीक बा, अपने लड़किया के लिया आया है, देख ले, जौन पूछे कोई पूछ ले, और जमाना के हिसाब से जौन हुए लड़की के छोड़ दे, हम लड़किया के छोड़ दे, जाए आपन जौन हो दुई बात अकेले में बतियाई ले, अपने मन के जौन हुए, नहीं तो आगे चल के यही कहे खोए जौन हो, तो ये सब अपने मन के करा है, ठीक ना? नहीं भैया, लड़किया हमहू पास हो, जाए बतिया ले दोनों जने। ए, जो, जो बतिया ले। अकेले जावे, कैसे बतियावे? लियाए के जो। चला, चला, चला। देखे सारे कोने में जी लिया जाए। नाई, नाई कक्का, यार बतियाबे। और हाल चाल भैया ठीक ठाक बा ना? हाल चाल भैया एकदम टनाटन बा। चला, हाल चाल सही रहा जो ना, और का चाहे, ठीके ठाक बा। तोहरे लड़किया चापम चाप कमात विदेश, हैं? कहो ना? हाँ। छाप रहा है। हाँ, हाँ। चला, छापे रहा, चाप के देखा जाए जवन हुए। का बुढ़ऊ? देखात ना रहा 3-4 दिन से, राजू, अब अइया रहा ओ दिनवा। का बताई यार, तबीयत खराब रहा। तहीं थोड़ा शरीर में हरवा सरवा से रहा, पेट उट धरत रहा। हाँ। वही शरीर नाते देखात ना रहे हम। ठीक कहा था भैया। अरे कपड़ा का खड़ी हो, जा चाय वाय बनावा। जात है। कहो, घुरहु, बड़ा बढ़िया लागत है ना? मैदान में एकदम चारों ओर हरियाली बा, बढ़िया बा। हाँ, बढ़िया बा। और बतावा। और ठीक हो। तोहार नमवा का हो? हमार नाम अंजू है, तोहार नाम का हो? हमार नमवा अंडू है, अंडू। अच्छा बतावा, पबजी खेलत हू? नहीं, हम फ्री फायर खेली थे। या राजा, अब शादी के बाद खूब हमने पबजी फ्री फायर खेला जाए। चला, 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 चला। कहा थे जब लड़की पसंद बाटे तो अब लेनी देनी बात कैले जाए। लेने देनी जवन देबू तवन ले, और बड़े प्यार से। तो कब तक देबू? ए, का देबू? हाँ? का? अरे भाई, हमार कहा के मतलब जवन देत लेत जाबे, उ बियाहे में देबे, गौने में देबे, कब देबे, उहे बतावा जा। अच्छा बा, हम सोची औरो कुछ कहत है। और का कहा भाई, उहे जौन हउवे माने चाहे गौने में दा, चाहे बियाहे में दा, हमें कौनो तकलीफ बा नाय। अरे जवन चीज चाहे मेन चीज है लड़की, लड़की ठीक ठाक बा। और भाई आपस सबके बात व्यवहार एक नंबर को, बाकी समधिन तो एकदम लल्लन टाप, एकदम लपटौआ है। और का चाहे, हमें कौनो तकलीफ बा नाय, देखा धन दौलत, ठीक बा ना? जवन समाज में चल रहा है, तवन अपन दे दे जा। को घुरहु, गलत कहत है? एकदम सही कहत है। हैं? एकदम सही। चला भैया, हमहू के एकदम रिश्ता मंजूर बा। ठीक, ठीक। और लेनी देनी के टेंशन जिन लहे। अरे नाही हो साहिब, एकदम कौनो टेंशन ना लेत है हम। अरे हाँ समधी साहब, आप एको पैसा के टेंशन जिन ले, जब आप मांगत नहीं है तो हम एकदम चौचक देबै। अरे बाप रे बाप, अब यही जुबान पर हम, जौन हमरे अंदर टेंशन रहा ना, वो खत्म। चल, बहुत अच्छा। एकदम खत्म। अरे जब समधिन हमार कहत है टेंशन जिन ले एको पैसा के, तब केथा के हम टेंशन ले? को घुरहु? हाँ। जाना? चलत है समधी भाई। तनी चलिए, अब जौन हो पंडित से अपन दिन बार जौन हो धरवा लिया जाए, डेट वेट निकलवा लिया जाए। एकरे बाद तब जौन हो एक बार फिर आए, तब शादी जौन हो माने अपन कैसे का करे बा, जौन हो आगे काम बढ़े, ठीक बा ने? चली तब, कौनो दिक्कत ना आए बा ने? हैं? चला, चला, चलिए। अच्छा समधी भाई। पालक चलती। अच्छा, खुश रहो। लेनी देनी तनको टेंशन नहीं ले। अरे कुछ टेंशन नहीं। चली बच्ची, तुम्हारा हाथ एकदम। हाँ, हाँ, हाँ। हाँ। चली, समधी। अरे हे! का खींचने पड़े हो? जा घर में जा, तेरा घर में जा। चली तो है ना? चला, ठीक है, चला। जाओ, चलिए भाई, चला, चला। अरे, माफ पूरा एकदम फुल। चला, गुरु बाबा।